किसी से मिलने मिलने गया, सेटिंग वेटिंग है लड़के सेंट वेंट लगा रखा है उसने, हाँ। तो बढ़िया कपड़े पहन रखे हैं। अरे, ये क्या हो गया इनको, मिट्ठू को? अरे काका, ना पूछो का होई। का भा भैया, कब तुम्हारी हालत के करे? काका, हमार तू बात ना पूछो का होइगा। ये हालत के करे? तोर पैंट टैंट, मोबाइल वोबाइल सब कहाँ है? काका, बहुत परेशान होइगन, हमारा साथ धोखा होइगा काका, धोखा होइगा। का भा धोखा? धोखा ई होइगा काका, धोखा ई होइगा हमरे साथ में। 3 महीना पहले हमरे फेसबुक मैसेंजर पा एक ठौरी मैसेज आवा रहा। उ मैसेजवा पर हम बात करे लागेन, उ कहे सब लड़की होई। रामायण ना बताओ, नीके सारी बात बताओ। अच्छा काका, एक ठो लड़की, फेसबुक वाली लड़की से हम बात करत रहन काका 3 महीना से। तेरे दो तीन चक्कर ओकरा मोबाइलिया में रिचार्ज करवाएन ह, और रिचार्ज करवाएन तो हमसे कहिस, आओ तू हमसे मिल जाओ। अब काका हम चले गएन कलिहा मिले वहाँ से। अब वो लड़की रहबे नाई करे काका, लड़की ना हुए। के रहा? वो तो सारा तीन चार ठो मस्तूंडा लौंडे हुए काका। यही मेर हम्मे कूटिन कि बेगवा वगवा हमार सब छुअल लेन, सब लूट लेन काका। बहुत का। का का सामान का तोहार? काका, दुई ठौरी मोबाइल लिहा रहन, 15,000 रुपया लिहा रहन, सब कुछ लूट लिहन काका, कुछ ना बचा, मारिन बहुत काका। जाओ सरऊ, आज पहले जइयो घरहू मइहाँ तुम, मेहरारू तुम। अरे काका, एमे ना करो, दुबे काका तोहरे लिए आए ना तो हमरा जियरक सबूत देवाओ कि मने मर जाए अब। तू काहे मारे कीन तू? अगर ऐसे सबे कहबो तो अब अयोध्या नहीं चले लड़का बच्चा वाले हो, उन मेहरारू से मिले गे रहो। हमें अगर ऐसे सबे कहबो तो अयोध्या ले जाए तैयारी करे पड़ी काका, तनी सबूत दियो हमरे जियरक। चलो ठीक है, कपड़ा लत्ता तुमका खरीदवा दे। हाँ काका, चलो कपड़ा वपड़ा हमें खरीदवा दो, ठीक है? नहीं, घर में पे ले जाइए तो। हाँ। आइंदा कबहूँ ये गलती करेव ना। ना काका, अब कान पकड़ी थे, मेरे गलती ना करे फेसबुक वाले लड़किन के साथ है तब भाव ना है, नहीं तो धोखा खाए जावा जाए। हमारे सभी फेसबुक मित्रों को जय जय श्री राम, हर हर महादेव। भैया, सोशल मीडिया को आप लोग बहुत सावधानी पूर्वक यूज करें, नहीं तो बहुत बड़ा फ्रॉड हो सकता है आप लोगों के साथ में। ये जो मैसेंजर पे या कहीं भी आपको जो मैसेज, आलतू फालतू के मैसेज आते हैं, उस पर कतई ध्यान ना दें, नहीं तो भैया सावधानी हटी, दुर्घटना जुड़ते घटी। जय श्री राम।